सरवा जैसे हम घरे के न बिटिया पतोह होइ गए हई। बतावा, चूल्हा चौकी करी, ऊपर से खाना बनाई और गोरू खियाई, हमार मेहरारू खाली सुंदरी बन के बैठे। एक बहुत बड़ी खुशखबरी, तोहार पेमेंट आइ गया। हाँ, पेमेंटवा तोहें ज्यादा याद रहत है, ई कुल खाली हमरे। का हमहीं अकेले सुरकी थे का? तो का भा, पेमेंट आइ गई, चला काम धंधा हो जा, लेके हटा। सुना, हमें कहिए से तू झुमका बनवावे के कहा था और पैसा ना देता तू, हमरे में पैसा ट्रांसफर करा। ई नानी कैसे देख लीन मोबाइलो, आज कैसे हम छोड़ दे है। पैसा झट से सर जी ट्रांसफर करा। अच्छा, त ई बताओ, घरे में तोर देवरान बा, तोर जेठान बा, तोर अम्मा हईन, देवरानी के इतना बड़ा मुँह फूल जाए और ओकर इतना बड़ा मुँह फूल जाए, अगर हम तोके अकेल बनवाई देब त 75 मिला के जब मुँह फूले। सबके मुँहे से हमके नाय मतलब, ठीक? नदी ग्याड़ू, तू खाली हमरे में पैसा ट्रांसफर करा, दिमाग हम लगाई। मुँह केहू के न फूले? नाही, केहू के मुँह फूले के पता ही नहीं पाए। तू जब साथ देबा ना, केहू नहीं पता पाए। माई हमार न जाने? केहू न जाने? जब घर में तै लेके अइबे, कैसे न जाने रे? अरे, ओकर दिमगवा हम लगाई ना, केहू न जाने। इतने अच्छे खुशी में तोर देवरानी। बूढ़ा इतना ज्यादा खुश होइहैं, इतना ज्यादा खुश होइहैं, सोचिहैं, ऐसे हमरे पतोह कुल मिल जातिन, सही रहा, हमार फ्री में काम हो जात है। अच्छा, मतलब तोरे पास गेम हौ? तो हाँ, गेम न बताए, खाली हम दिमाग लगाए, जब हमार काम सक्सेस हो जाए तब पता। मतलब ते घरे में खरीद के लेके चला आइबे, केहू भनक न पड़े। जवान लपकाए पहन के डोलब। टहरबो करबो तब न कोई जाने। और का, बड़ी खुश होए सब, सब कहे भगवान इनका नसीब बड़ी अच्छी बा। कहो ऐसन कौनो गेम महू मार देते, घरे बैठे पैसा आवे लागत। बिना पैसा कुछ नहीं होए वाला बा, पैसा तू खरीद। ले हम मार देते, 44,000 मार दे, ले ले। 44,000, 50 रुपये कम बा, और मारा 50 ठे। अरे 50, 100, 200 विदाई पाइबू, अपने वो एडजस्ट कर लूहू। अरे जौन हम विदाई पाई थे वो हमारे पैसवा रहा था, चला। बाप रे, यानी विदाई दे दे। अरे सुनवा सा का के हो? ले अच्छा ले, 50 ही हो गए, बस खुश। और का, इतने के अपने माई चना खरीद के दे दिए। ई नानी ने पेमेंट खाली याद करत हिन। चली हम गोरू को ये डाल देई। बाप। अम्मा। का दुल्हन? कैसन धनवा खेतवा में ना आई गया, आज अगवारे पिछवारे घास ये काटत छोलत। देखत हऊ लड़के टहरत हन, कुल घास ही घास भा बाटे। इम गोड़ ना देही, कुछ घुसुरा रहे तब का होए? जाए दे तू, मारे लड़के के बेर नहीं भहान काख ना रही। चला तू छाहे बैठे दुआरे, घासी पाती में तोहे कुछ काट बीन लेता। चुप रहा बहनी, नाना लड़के, हाँ। हम कहत रहे ना, हाँ। हमरे भौजइये के बेटउआ के भतीजवा जौन छोटका भाई, हाँ, हाँ, समझत है, समझत। मुंडन होवा सा बाटे। अच्छा। मार आफत, मार आफत के बलाए हैं, कहत हैं, "दीदी आवा, दीदी आवा, बिना तोहरे आए अपने बेटवा के बारन छोलाए, चौकियन ले जावे," ऐसे, ऐसे कहत हैं। अब मार हम बहाना कइयो दिन कही भए, जब ना मानिन, तब हम कहली, "आवा, एक आखर अम्मा से पूछिन ले।" अच्छा। हाँ, तो कहत जाई और ना कहत, कौनो बात ही नहीं बा। नहीं, नहीं, चली जा दुल्हन, कौनो बात नहीं बा। कहत रहेन कि घी उ इकट्ठा के है, आउ जवन है तोहका थोड़ बहुत घी दे देबै। हाँ, हाँ, जब बोलावत है इज्जत से चली जा। अउ अपने गाय भैंस लगतउ नाहीं, घी ले आइब अम्मा, तोहई दे देबै। हाँ, हाँ, ठीक है। नात बात हवा गवा आए, हमरे लगे रहे, खाए पीने आए। हाँ, हाँ, सही कहत हऊ। तब का कहत हऊ अम्मा, जाए? हाँ, जा, काहे ना जाबू? चार दिन के बात बाटे। तब तू बड़ा उदास होके बोलत हऊ, कहीं जाए के बाद हमरे बरबरा और बराना। नाही, हम उदास होके ना बोलत है। हम कहत है, जब तोहार भौजाई इतने इज्जत से मान से बोलावत हैं, नेक चार लेहे हैं गढ़ुआ, त अब नेक चार बात ना जानी त अम्मा, कहिन है कि आफत मार मचाए हैं कि आवा, आवा, आवा। हाँ, हाँ, तब चली जा। अम्मा, तू छपटिया, छपटिया काम धंधा जिन किहो, हम संझा गए, सबेरे आए। ठीक है दुल्हन, जवन करत बने करब, नहीं आइबू त करबे करबू, जा, चली जा। हाँ। जा दुल्हन जा, चली जा, का बेर करत हऊ जब जाएगी बता। अरे अम्मा, हम साड़ी लुगा कपड़ा पहने रहे, हमें पूरा विश्वास रहा कि तू कहबू वैसे। और सास के नंगी नोंगी थऊ ना, तबे जवन है आशा झोसी में ना रे, हम जानत रहे हमार अम्मा कह दें। हाँ, हाँ। जात है अम्मा। जा, अच्छा, जा। 100-200 देबू मिठाई उठाई के। जा, अच्छा, घिया जिन भुलाऊ, जा लेके चली आए, जाओ। 100-200 मिठाई उठाई के देबू। सही कहत हऊ, वही अलमारी में बा 2500 रुपये, जा ले ले, मार मीठा लेहे जाओ उन्हन के। चला ठीक बा, 2500 ले लिया। हाँ, कुल ले लू, ले जा, जवन भाड़ा किरावा लागे, जवन मार मीठा लेवे को ले लू, आ जवन तोहरे लगे रहे, अपन लगे लेहे रह। चला ठीक बा, अब रहाई दे, अच्छा छोले क्या बा? ठीक है, चला। भगवान बरसतउ नाहीं है ना, दुनिया के दुआरे घास इतना होइ गई बे। चली देखी, दुल्हनिया जात बा। चला दुल्हन, जल्दी चला ना, गाड़िया छूट जाए तोहार। आराम से चली। हे अम्मा, का? तू घबराओ जिन, हम ज्यों पहुँचब ना, त्यों तोहरे लगे फोन कइ देबै। चला, ठीक है। हाँ। कहे दीदी, कहाँ जात बाटू? छोटका हो, नाराज जिन हो, अम्मा के परेशान जिन किहू, जात है नैहरे, हमरे भतीजे के मुंडन होवा सा बाटे। ज्यों गए, संझा जाब, सबेरे आइ जाब, तनके अम्मा के दवाई उवाई राती के सबेरे टाइम से दे दू ना। कहे अम्मा, कैसे ने दूसरे तीसरे दिन लुक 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 पहुँची रहत ही अपने नैहरे, कमवा धमवा के करे? करे ओकर भतीजा के ओकरे मुंडन होइ गवा, ओकर भौजाई बोलाए से, तई कैसन बड़ा खोज करत हई? खोज न करी, नई नवेली आई बाटी, चली अंदर करी, बाहर करी। तई जिन परेशान रहो, जब ओके जाए के बाद जाए दे, चुप मारे रहो। हमसे ऊपर तई होत छेना रहे, गुलाब जामुन कहा, एक्कै खात ना मानबो, दुनू मसक देबू। अब घरे में बाहरे करबू त का हो जाए? तोसी बचत है जौन हमें देत हूँ। हाँ, फालतू ना, हम जात है, जाए हमें। अम्मा, तोसे ऊपर हो जाए का है? मलकिन त हम हई, तई हुक्म बाई का लगावत हई, जिन जा, का कैसे? हे दुल्हन, तनिया चारों से मार बेगिया झाड़ दे तू अपने गंदी बे। तनी झाड़ दे तू ना। का अम्मा, महीने में चार दिन नैहरे जाती, हम देखब ओखब ना। सुन, ओकर भाई भतीजन नैहरे से चार दाई बोलावत हैं, चार दाई फोन करत हैं, पूछत हैं, आनत हैं, तो जा तत कौनो बे जा। हे तोरा दुल्हन, परे तहूँ जा। कुछ किहू जिन, अगर हमार बिटिया लैट्रिन कइ दे, तो उहे साफ कइ देवा, क्यों बाकी अम्मा कइ लेइहैं। अब चलेंगे बिटिया के लैट्रिन साफ करी हम? हमसे होए ना, अपन बिटिया लेके चली जाऊ। अरे बहनी, पढ़े लिखे जात बाटे त कैसे लेके चली जाबे? एक टाइम मैदान करावे खुद कराई दहु। तई देख जिन जवाब लगावा कर, भाई हम जियत हई, भाई हम मलकिन हई, हमसे ऊपर तई जिन होवा कर। उ जात जाए दे, चल रे, चल पहुँचाई दे तनकी। अम्मा आशीर्वाद देत का परेशान हाँ, खुश रहा, खुश रहा। चला तो बसिया पल्लब तनकी पहुँचाई दे, पकड़ ओकड़ ला बस, तब लौटब हम, चला। मुँह तोप ले क्या, गंगो दसो देखात होई है। तोप ले तू ना, चल। चला दुल्हन जल्दी जल्दी, बस ये छूट जाए, ओकर टाइम भई बाटे। तू अगवा अगवा चला। हाँ, आवा, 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 हम चलत है, चला। हे अम्मा। का? तू लवट जा। हम लवट जाए? हाँ, हम चले जाबे, जब तक वहीं जाबो, तब तक दिक्कत हो जा। अरे रानी, बस ये छूट जाए, चला। अरे अम्मा जा, हम चले जाबे टनटनात की। चल अच्छा, चला। खुश रहा बेटी, जा अच्छे से चली जा, अच्छे से चल। पतोह है। हाँ, हाँ, जा, जा रे पतोह बिटिया का। बाय अम्मा। खुश रहा बेटिया, जा। बाय अम्मा। जा, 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 आराम से चली जा। बाय अम्मा। खुश रहा बिटिया, जा। रील बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डालब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमा दी बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा। का रे छोटकी, का रे अम्मा। उ चली गई, तई के रील बनावे के मौका मिल गया। अरे चलबी कुछ करबी और भी घर में काम धंधा करे। और का करी हम? कहो अम्मा, ई बताओ, विदाई करे हो हमरे बल पे चली, हम काम करी? अरे तो परिवार में जे रहत उहे के बल पे विदाई कई जात है। तू हऊ, हम हई और सब परिवार बा, एके वो नहीं गई है ना, सब खाए नहाए ना। जितना किए बाटी बहुत बाटे, हमसे अब काम वाम ना होए। तोसे काम ना होए? तब हवा पीबू, काम ना होए? कैसन कहा तू हवा पियब? अरे चला खाना पानी बनवा, घरे में धंधा परा बाटे, कहीं ना आवा। अरे वो गई हैं तो अपन जिगरा लेके गई हैं, कुछ लेके गई हैं। ये देखा अम्मा, एक बात सुन ले, जब उनकर विदाई किए हो ना, तू ही जा कुल काम करा, हम एको काम छुआ हुआ अब ना। अरे जब तई नइहरवा जाबी त के करे, तई ना जाबे का? हम रोज रोज उनके तरह लुक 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 पहुँची ना रही थे, हम 2-4 साल में एक दाईं जाई थे। ओकर भाई बाप पूछत हैं त जात हैं, तोरा पूछे तहूँ जो, काहे ऐसे कहत ही? पूछत हैं, मौका भी ना मिलत हमका। मौका ना मिलत ना। भाई बाप ओकर रोज आनत हन, पठवत हन, फोन करत हन, हाल चाल लेत हन, अरे बोलाए हन, ओकरे मुंडन रहा भतीजा के चली गई, कौनो बेजान थोड़ा चल के काम करा। हम ना करब, जा करा अपन। जाई करी। और का? हम काम करे बिना तोहे के था बिना लियाई है। उनकर विदाई के दो बड़े शौक से गईन अपने नैहरे, अब जा करा ना, केकरे भरोसे छोड़ के गईन है तोका? तोहरे भरोसे। हाँ, चलिए, अब हम करी। तू ना बाटू, चला, चला उठा। हमसे ना हो जाए, करा कहत बाटी। खूब होए, खूब होए, चला उठा। इतना बड़े तान तोड़बू ना तो अच्छी बात ना होए। चल के काम करा। इतना मन बढ़ा बाटे। गए नैहरे त इनके का जानी का पिरात। जवन गेम सोचे रहे, जवन गेम सोच के गए, जना कहा हमार पूर होइए, भगवान से मनौते रहे, जाते पूर होइ जाए, पूर होइ जाए, जना पूर तो होइए। पतोह हमार ना चाउर नाय बना, हमरे आँखी देखा। का दुल्हन आई गयो? तू कैसन चाउर बनवैले आगो? का करी? अम्मा, तोहार आशीर्वाद ना हाँ। बहुत नीक है। अच्छा। गए जैसे वैसे गाड़ी पाइ गए। हाँ, हाँ। अब गए घरे भौजी हमार दाल ओल भे रही। अच्छा। हाँ, मूड़े तेल ओल लियाए धरे, बेना लाग डुलावे, पंखा लगाए दे, भतीजा भतीजी बुआ बुआ करे लागेन। तो हाँ, इतना बड़ा करेजा होइ गया। अरे, मनई मन खुश रहे, जनमावत नाई रहे। अच्छा। और 4 बजे लियाए गए न चौकिया, मुंडन भा। अच्छा। हाँ, एक दाईं हम तो रिसियाई गए। हाँ। हम कहे, इतना अपने बूढ़ा चिरौरी मिनती कइ के आई है, तो कौनो लाभ हमें दें। कुछ देर जवन है, भैया हमार सकुचात रहन, सकुचात रहन। फिर हमार भौजैया जवन है, समझ गए हमार बात। अच्छा। और ये देखा, फाट से नया झुमका बनवाए धरे रही, दन से जवन है, दे दिहेस। यह देखा। हाँ रे, खूब बढ़िया बनाए बा। हाँ, देखा कितना मस्त बाटे। अच्छा, एकर माने अपना के बनवाए रहिन है? अपने के हमें जान बनवाए रहिन, वही हम टेढ़ुआने रच के तो दे दिहिन। हाँ, हाँ, बहुत नीक बा। चला बहिनी, ऐसे भाई बाप सब नाते करा। बाते किए तोहे जाई ओई खोई ने, बताए दू तोहउ लटकाए दे, पहन के चले जाओ, दांत भले टूटा बा। हाँ, हाँ। मस्त लागे। चला ठीक बा, त भाई बाप रहे अगर अम्मा ना जाए देहे होतू ने, त घाटा होइ जात कि नहीं, पचासन हजार का है। आय? तब का? देखा? सही कहा। चली अम्मा, तब कुछ काम धंधा कइ ले। चला, कुछ कइ धइ ले। अब ये चाउर बनवत रहे हैं। हमारे सब कुछ जरि जाए, पैसे ही नहीं जुहाते। एक ननद बा लुलुहात आए, लुलुहात चली जाए। कमाई में ओरई लाग बा। देखा हमार भाई बाप केतना कमाई कमाई मेहरी के देहन, दबाई दबाई बनवाए हैं। अरे तोहार भाई भतीजा कमात हन, पैसा से एकदम भरा हन। अरे अम्मा, तू तो एतना ही खुश हऊ, एक ही और बात तोहे बतइबे नाहीं के। का ना बताओ दुल्हन, बताओ। हमार जौन बड़का भतीजवा है, हाँ, हाँ। आईफोन देहेस। अच्छा, तोहे आईफोन देब? हाँ। अच्छा, तो का लेहे हऊ का है बैगवा में? अरे अम्मा, बुक केहे रहन ना। हाँ। जैसे हम आवे जल्दी रहे, कहाँ रुक जे फुआ, रुक जे फुआ, हम कहे भैया रुकब, रुकब ना, हमरे बूढ़ा के नेरगा थो थो सबसे ज्यादा के आँखी में दवाई डारे। हाँ, हाँ, हाँ। हम चल आए, हम कहे जब लेके आए पहुँचाए दिहे। अच्छा। जानत हू अम्मा कितने का आवत है आईफोन? नहीं का बहन। समझू हो तू? ना समझे हम। बतावा। इतनी बड़ी मोबाइली है वो। हाँ, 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 वो तो जानत है। लेकिन ओमे पानी ओनी नाहीं जाता है, 1.5 लाख के आवत है। सही में बहिनी। तब का उतने में एक बेटी के तिलक बार अच्छा होइ जात है। सही कहत हऊ। एक ठे हमरे हो बा छोटकी पतोहिया, ओकर भाई बाप त कभौ पुछबौ नाहीं करतन, ओन फोन देख के कहा। अरे हे अम्मा, उनकर बात जिन करा जानू। अब्बे हम जेठान है कह देब, ती हो ताना मारत हिन, तू सास हऊ चाहे जमन कहा। चुप मारा, कहो दुल्हन तू हमसे कहबू का, हम ओकरे नैहरे खाल कुल जनता ही है, जैसन उ बाटे ना। अरे उहई अम्मा, उ तो जनता ही है, उ तो कौनो नेनुआ बेचत, कौनो कोहड़ा बेचत, कौनो लौकी बेचत, तोहे कुल पता ही बाटे। तब? हाँ, हे माई। इहाँ तक भौजाइयो का ई का बोलत बाटू? जबनी तोहर पकड़ के खींच लेबे, कैसन बोलत बाटू? कोहड़ा बेचत है, केहू जूता सियत बाटे, ई कुल का कहत बाटू? अरे तोहरे नैहरवा बखान करत रहे कि जवन जे करत उहे अम्मा से बतावत रहे। और का इतना गुस्सात हऊ छोटका? ई बखान कही जात है? आए जवन जे करत बा, उ कहि देहत का भा, काहे तोहे खराब लागत है? तो इतना गुस्सान हो, जैसे लागे तोहरे चोचे के ललाई छूटिन जाए। का गुस्सान बाटू? केहू कैसे बोलबू, केहू अच्छा लागे? आए जवन जे करत उहे बतावत है, का गरियावत है? अम्मा देखत हऊ रच के। तोके ना कुछ कहत है, ते का इतना दनकत है? हम करे, इतना ते चपर चपर बोलत बाटी, हे गई तऊ, इतना इतना झुमका पाएब काने में, तहू कभो नैहरे कुछ देखान रहा तोरा। शादी बियाह के लुगरी चढ़िन ना रही, झुमका लेके आई बाटिन। अरे बहिनी हो, देखू नजराऊ जिन, नाहीं ते काक नक गिर जाए। देखा या, कितना मस्त बा। झूठे थोड़ी कहत है। का झूठे कहत है? काई करे? हमसे पहले तई आई है, काऊ ना ओकरे नैहरे मिले रहा, त जानत ही कुल। चार ठे कुर्सी हमरे नैहरे मिली रही, गैस सबकरे मिलत है। गैस चूल्हा हमरे नैहरे मिली रही, धोती कपड़ा लुगा अम्मा के मिले रहा, का और मिलतई? का हम वैसे आई बाटी भगाई के? भगाए के आई हैं? विदाई कायदे के साड़ी पहिन नाई आए रही, एक एक सितारा लपलपात रहा, उतरी रहीन त हड्डी झलकत रही। आई हैं बोले, हमरे नैहर के जोर लगाए दू अपने नैहर। देख, बिना बात के बात जिन बोला कर, नैहरे ससुरे के उखाड़ पखाड़ जिन कर, तोरे नैहरे क हाल हम जानत नैहरे हई। टूटी। का जानत हूँ? हे अम्मा, नैहरे टूटी हइन, खाना पाएन हइन, बोलत पाउतइ नहीं आइन। का कहाँ भीतर रेंगत है। रेंगत है, रेंगइ दे, रेंगत है। हवा लिया तूने, मशीन हवा भरइ आली, भर दे, कम से कम कुछ फूलिन जात है। हाँ, सुन, तोर भाई बाप कमात हन, देख के कलकलात हन, जौन इतना इतना बड़ा बड़ा बनाइ के देत हन ना। ऐसे जरबू, ऐसे हम हंसब, बोलब, मुस्कियाब, खुशी मनसाइब जाब। और तोहरे जंगरा घुन लग जाए, हम चली गए काम एक पटियाती करे ले आगो। हाँ माई, तू रोज दूसरे तीसरे दिन पहुँची रहू, चली हम करी, इनका बैठा खियाई। तोहार माई है हम? इहे एमए बीए पास हौ? हे अम्मा। का हो? देखत हौ, जरत हइन, जराई देन है, तोहार मन कहत हमार ले लू, पहिनू ओढ़ू। हाँ, दुलहिन ले चला धरा। तोहरे लगा रहे सबके काम दे। अरे है कर तब मंगता हन कुल बा हइन कुछ दे का। अपना पौता ही नहीं आइबे। हे बूढ़ा। सास का काव तोपे। जानू। हाँ। आ जाए इनकर अखिन ननका भतीजा, जब तक 100-50 पाइन जाए, तब तक कहे फुआ चलत है, फुआ चलत है, फुआ चलत है। जब 10-20 रुपया छिड़क देबे ने, तब खड़ा न होए, फुर्र से भागे। चली अम्मा। बहुत दानवीर बाटू न माई तू। ए, ए, लड़ाकू विमान जिन होवा, सोझे रहा करा। आँखी कुछ देखे ना हो, भाई बाप मंगता भा बाटे न कुछ न दे के न ले के, खाली लड़ाकू भाई है, घरे में आके लड़त हऊ है। आँखी देखे पाउतू ना कुछ। दिन भर खटत रहा सरवा, तब वो पूर ना होए वाला। ए हो, ए दुलहिन, मलकिन, सुना पाऊ नाय करत है। का चिल्लात है हो? अरे, तो कम से कम बाहरवा रहल करा, पानी मांगत रहे। कहत बाटी ने, हाँ। पानी तोका दे देबे, लेकिन चला हमें झुमका बनवावा। झुमका बनवावा? और का, दीदी गइन अपने नैहरे झुमका लेके आइन, लेके आइन है, उनकर भौजी दिहिन, हमार जनबे करत है, भाई बाप वही लायक पटबे नहीं करे। भौजी दिहिन है, तो अब का भैया तो ना बनवाइन है ने? भैया अगर हल्के से बनवाए होते न, तब बदे सोच जाता है, कौन आपन देखत है, तो हमहू आपन देखी। अब जान तू, जब भैया ना ऐसन करत है, तो हम छोट होई के चली, पहिले अपने मेहररुए के सेवा करी। हम जानित ना, जा बनवावा। अरे तो कैसे बनवाई? मान लो उनकर नैहर वाले हैं, उतना सक्षम हैं, देत लेत हैं। अब तोहरे नैहरे वाले ना हैं, तो जवन नसीबिया में बा तवन मिले। अब तुम्हें अलगे से बनवाई दे, अब सब गाँव घरे में ससुर हमार थूक थुकैया होए, सब कहीं अपने के देखत हैं, तो घरा सब लई के चले खौने। बनवाइबे ना? तो कैसे बनवाई, तू ही बतावा। जान अद्दी गाड़ी तोहरे जरे रहत है जिंदगी भर। ए ससुर, दिन भर खेते कियारी खटा, जा नौकरी पे खटा, घरे आवा मेहरारू के चार बात सुना। का का करी सरवा, हमरे समझी में नहीं आवत। अब मेहरारू उनके बस में रहत घरे मलगौझी होए। अब इन्हें चली झुमका बनवाई, तो भैया कहिए कि नहीं, हमहू अपने मेहरारू के बनवाई। अब का करी सरवा, समझे में आवत। सही बतिया हो कि सहे बहे से घर परिवार चलत है, ऐसे ही एक में सबकर घर चले लागे तब तो सब है अमीर होई है। अब जवन इन नौटंकी फाने अगर इनकर देखी तो घरे मलगौझी होए, जब मलगौझी होए तो फिर होई है जवन बने के रहा बन चुका। चला समझाई बुझाई कैसो मेहरारू के। माई। हाँ भैया। जब से भौजी के झुमका देखे बाटे ने, हाँ। तब से ही हमार जीव खाइया तो का तो झुमका बनवावा। अब ओके बहुत समझावत है भाई, ओकरे नैहरे के रहन उतना दमदार देहे हैं। हाँ, हाँ। अब तुम्हें अलगे से बनवाई, एकर मतलब सब आपन आपन देखे लागे। हाँ। अलगौजी होई है घरे में। ई के आवत है? अरे। जीजा नमस्ते। अरे खुश रहा। और भैया बैठा। और बढ़िया बा। बैठा भैया, बैठा, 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 बैठा। आज यार कैसे भैया? तनी ये बहनी मोबाइल देवे आए रहे। अच्छा रुको बुला दे। ए भाभी। बुलाए तनी जल्दी से। भाभी हो, यहाँ आवा है, तोहार भैया आए हैं। नई मोबाइल लिया का अपने बहनी अभी? हाँ, नई मोबाइल, हमर नई मोबाइल है। या भाभी, तोहार भैया आए हैं, जल्दी आवा। और घरे हालचाल ठीक कुल बढ़िया भैया, कुल बढ़िया बा। आउते जाता ना, बहुत दिन बाद आवत है तू। जैसे जाना था, हरदम बिजी आदमी है, एक मिनट खाली तो रहित ना। हाँ। कहो बहनी, एक बहुत माना था, बड़ी नंबर 1 मोबाइल ले आया। हाँ, हाँ बहनी। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठे रहा, बैठे रहा, बैठे रहा। हला मोबाइल ये जौन तोहे लियाए रहे। अच्छा, अच्छा। मंगाए रहो, नहीं हो। अम्मा, ये मोबाइल ये है जौन हाँ, भाई, तोर भैया बाबू लायक रहे, हाँ, आईफोन भैया। अच्छा। जाना था कितने खाए? कितने खोए? भैया से पूछा। कितने भैया? 1.5 लाख के। अच्छा। हे, तई पानी वानी लियावा, अपने भैया के पियावा उआवा। पानी लियाई भैया कि ठंडा ठंडा पी के आई है? ना, रात परेशान जिन हो, हम जल्दी भाई हम चलब। हाँ। अरे पनिया उनिया पी ले होता। अरे 1.5 लाख के मोबाइल पाए हैं, पानी वानी भुलाइ गए। हमरे घरे फ्रिज में पानी ना धई जाता है, फ्रिज में तो हो, फ्रिज वाला मनई है। चला अच्छा, आज परेशान जिन होवा, हम चलत हई, तू मोबाइल ले जाके अपन चलावा, अपन यूज करा। ठीक भैया। कहो भैया, बहुत बहनिया के अपने माने लागत। नाहीं, नाहीं, हम रुकब ना, परेशान जिन हो जा, हम चलत। हमार भैया ना, हम मानत है ना, ना यार। हम चलत हई। चला। जैसे कमाइए धमाइए बढ़ गए ज्यादा। अम्मा, पहिले देखत हऊ, एहर झूलता, एहर झूलता, आगे तनी तोन आई गई। अब अनेकों प्रकार के फल फूल, हर एक चीज, जूस वूस मारे जात हैं। हाँ, देखत हऊ? जेकरे पैसा वैसा होई है तो भाई बढ़िया बढ़िया खात पियत है। तब का? और हम सब हई देखत है, बड़ा बड़ा काम भले होइ जात है, लेकिन खाना बिना ओरई रहत है, तो हऊ नाय मोटाई जानत है। देखत है, बेटवा हमार जोगौतई पारा बाटे या देही फड्डी नाय। का कहिया, 2-4 रुपये जौन हउए त घरे परिवार 10 परिवार के जोगवई में अपने खाए ना, खियाल ना। ठीक है माई, जाती, हमार ड्यूटी के टाइम होत बा। जा बेटवा, जा। हाँ, जा। अम्मा हो, हाँ? तनी लिया तोहार फोटो खींच दे। देखा अम्मा, अरे अम्मा, का बताई अम्मा, बस कहि दे तो लजाए जाबो, तू एकदम 18 साल बिटिहनी लागत। दीदी, ये तोर मोबाइलिया आई है का? हाँ छोटका दे, ये आई। हमरे फोटो खींचा। चुप रह तू रानी, तोहार फोटो खींच दे, कैमरा बंद हो जाए। हमरे में कौन खराबी बाटे? नाही भाई, तोहार फोटो ना खींचब, जेकर मोबाइल ओका खींचे तो देखत हऊ, भाई बाप रहे तो ऐसे लिया के 1.5 लाख के मोबाइलियो पहुँचाई गए हैं। अब झुमका देहे रहेन तत तत बनवाई के, तब से आज मोबाइलियो लिया दे गए। तोर भैया बाबू पता न कैसन है रे, हलियो चाल ना पूछ। हे देखा बूढ़ा, चुप रहा, का हो दीदी, खिंचबू ना फोटुआ? चुप रह तू रानी, न जराई जाए हमार मोबाइल। कफ्फर पड़ जाए तोरे मोबाइल में, आग लग जाए। अगर हमरे मोबाइल कुछ भा, तब देखो, तोहार माई बहिन, भाई बहनोई, ये कुल हम पाते धई दे, तू कौन चक्कर में हो? जरात बात है, बिना बात एक बात बोलत है। अपना पता न का समझत है, नैहरे वाले कुल भिखमंगा हन तब। नैहरे वाले माँ आटत बाटे, इनकी है जरत बाटे, ये तबे अंट बंट बोलता है। चलत है अम्मा ना, एका बक्सा में धरब, जब जब बतियाई तब तब निकाल लेवा करब। अरे राम रे जना, हमार ना दुई गेम सक्सेस होई गई। हमरे एने यस बानत ना पैसे रुपये पैसे कमात है ना, आई जात हर एक चीज हमरे धीरे धीरे होई जात, नैहर के बखान लोड लोड व्यवस्था होत, कैसे हर एक चीज होई जात। इतना मस्त मोबाइल जीवन में मिले, भगवान हमें 1000-500 नैहरवा दे खोए ना, घुस्सा उपाती तब कौनो बात ना दे। हमार भैया भतीजा रची हमार हेल्प के हे रहे। कहीं हम तेज तेज त ना बोलत रहे, हम तो मने में सोचत है शायद आवाज निकल गई, अब ना कुछ कहा। जवन बरसात होई है सरवा, गाड़ी रोज कचड़ा लगत है। अरे, अरे, काहो? हमरे खातिर आईफोन ले आउता। हे रमवा को, तोहरे ई कुल दिमगवा में कहाँ से आवत? आईफोन के कीमत जानत हू, 1.5 लाख का आवत है। ते का करी? ओ दिन झुमका दीदी लेके आइन तो कभी तू कुछ हम ना कहे, तू जौन कह दिए मान गए, जिद ना किए, लेकिन आईफोन हमें लिया आवा, एक जौन डबडबे ही मोबाइल दिए बाटे ना, 10 बार टीपा तब कटत है। त ई बतावा, त जाई अब उनके ससुरारी से मांग के लेके आई? का ससुरारी से? तहार जरिए बाटी पैसे कौड़ी? कई रुपये कमात ही? 5000 रुपये महीना कमात हई, तो 5000 रुपये में हम तोहे सबके खियाई, पहिराई, कपड़ा लत्ता देई, कि फिर चली हम तोहे आईफोन देवाई? हम जानित ना, खेत बारी चाहे बेचे चाहे मत बेचे, लेकिन आईफोन। अरे हमरे नाम खेतवो त ना बा, है ये किडनी बा, कहा चली फरवाई बेच दी। चाहे जवन बेचे, लेकिन आईफोन हमें आवे चाहे बस। अच्छा, मतलब भतार मर जाए, ओकर ना टेंशन हो। देखा, ज्यादा बड़बड़ बोला मत। तो का करी रमवा को? हैं? जमीन बेचे का तो जमीन बाप के नाम बाटे। लिए बे कि ना लिए बे आईफोन? कैसे लिए? अब तो ही बताए देख, हम ये कर्म करी, जाई हुई से पैसा मिलिए, लेके आई। काढ़ू तोहार पैसा हमें भी तो जरा रहे जिंदगी भर, मत लियावा। अरे मरी राम रे राम, ई कवने हमार दिमकवा फेल होई जाई। अब हम इन्हें देखी तो चली परिवार से दुश्मनी लेई, आईफोन लेई हैं। यह ससुरी पता नहीं कहाँ से हमरे भौजैया हो, ना कहा था कि उन्हीं से बेच बाच के आईफोनवा अपने नाव बैंक में पैसा जमा कर लेई, लेके आवत ही यहाँ हमरे मेहरारू के जरावे। जानत हईन मेहरारू एक दूसरे के देख के ना रही जात है, हैं? ते कहता झुमका लेके आई हैं। अरे यह झुमकवा तू बुढ़ौतिया में मंगाए होतू, अपने लड़कियन के शादी में मंगाए होतू, हैं? तोहार इतने नैहर के देता दान रहे, तोहरे नाव जमा कर दे होतन, फिक्स कर दे होतन पैसा। कमन जरूरी रहा ले लेके आवे कि यहाँ घरे में महाभारत फनवाए हैं। आधा से ज्यादा घर त सरवाई खाई ससुरारी वाले फोड़ देत हैं। अपने बिटिया के थमइहे हैं कि हमार बिटिया खुश रहे, ई ना जानत है अपने बिटिया खुश करे के चक्कर में केहू घर जराई देत है। चलत है भौजी से कहब, कहते भौजी जौन तोहे मंगावे के रहल करे नैहरे से, लइयाई के अपने भाई से कह देल कर, तोहरे अकाउंट में जमा कइ देल करे पैसा, लेकिन हमरे मेहरारू के सामने जिन देखावल करा, अगर घर एक में चलावे के हो तो, और नहीं तो भैया हम अलगे कह दे। चली हम चाहे गोड़ कटवाई के, आँख निकरवाई के, किडनी बेच के चली मेहरारू के शौक पूर करी। ससुर कवा हम तो परेशान होइ जात है। अम्मा, अगर कहतू न तोहरे बने कमजोरी आई बा, हमार भाइयो ये इतना मानत है न, तोहे काजू बादाम किशमिश मंगाई देत। हे माई हो। का बेटवा? तई भौजी के एक बात बताई दा कि अगर जवन भी नैहरे से जवन कुछ तोहे मिले के रहल करे सामान, अपने भैया और बापे से कह दें कि इनके नाव बल्कि पैसा बे फिक्स कह दें, समझत हो? काहे ई बात ये कहा है? अच्छा, ई बतावा, अब इनकर अच्छा, मोबाइल ई बतावा, तू कैसन हमरे नैहरे चढ़ जात है? हे देखा, अपने मेहरारू तक रहा करा और अपने बिटिया बहिनी तक रहा करा। अच्छा, माई। हमरे नैहरे वालन जौन रुका ना हो, सुनाई देबू, बतिया का हो भैया? बतिया का हो? अब इन झुमका पावत हिन नैहरे से। हाँ। मोबाइल पावत हिन। हाँ। उ कुछ ना पावत हो। हाँ। अब ओकरे जलन होत हो, हमें कहा तो तू बनवावा, चाहे किडनी बेच के बनवावा। अब तहन अपने भैया बाबू से कह देतिन बनवा अरे, देते। तो ओकर भैया बाबू यह लायक होतेन तो कवन जे तही लायक होतेन का करी तब? तब उनकर भैया बाबू यह लायक नाहीं हैं, तब संतोष मारे रहा है। ठीक मारी कहा थी, माई मेहरारून का हाल जनते हऊ। हैं, गब्बो ही घर में किचाइन हो बढ़िया लागे। एक दाई जैसे केहू के देख ले, करेजा फाड़ दे। यही चीज, यही वजह से कहा दई ने। अरे। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। अरे जय राम भैया। बताया आइए। जय राम भैया। और बतावा हाल चाल? ठीक बा। हाँ। बैठा, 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 सरका। कैसन भैया बन्ने शाम के चला है? हम वैसे एक मार इतना शाम के चले है, कहा तो हम कहूँ रुकते ना तू। अच्छा। आज रात रहवैया है। अच्छा, अच्छा। अरे भैया, आज मंगर है यार, तो मटन मुर्गा बनबो न करे। आज जिन रहा, चला जा, बाद में आया। अरे तो पनीर उनीर बनवाए दे ना, भैया के फोन कर दे, लेते आवे बजारे और गहन। इतना अपने सारे के ना रखता हो। अरे तो का करी, आपन जैसे सबकर वैसे आपन आपन जोगई तब माई अलगौजी होए, तबे नहीं है तो हमसे बोलबन करी, को बोलबा अगर हम अलगे रहब? काहे ना बोलब भैया? भैया, 10,000 रुपये दे देता, कुछ काम रहा तो है, 10 दिन में हम लौटा दे। राजू, हम एक एक पैसा के महान ए भैया, ए! कैसे हम घरे खर्चा चलाओ? अरे, ए भैया। का रे? चुप रह। पागल है का? परिवा बेच के दे दी है। घर गृहस्थी भैया चलावत कैसे नहीं जानते भाई, हमार बहुत हालत खराब बा, हम बहुत परेशान आदमी है। अच्छा भैया, 10 ही दिन के बात हो, रुका हो। हमको हर लौटा दे। भैया। अरे भैया, तू छोड़ा बहावा, ई बताओ तोहार बेटउआ कैसे जौन मुंडनवा करावे गए रहन हमरे? हमरे बेटवा कहाँ बाटे? हमरे बेटवा पैदा ही ना, अब हम कौनो ऐसन कौनो बात है ना। तोहरे बेटवा ना आए बाबा। अरे। लड़किवा नन्हका जवान बा। आए बहिनी, ये हमरे गए रहन मुंडन में, का हमरे भतीजा के मुंडन हमार भौजाई बोलाए बा। अरे माई, तू ना चाची हमरे लड़के कौनो पैदा ना माता जी, तो भैया, ई बतावा, अब ई 20 दिन पहले केकरे ये मुंडन में गए? अरे, उहे बड़के बाबू पोतवा के। अरे भैया, यो, हमें एकरे बारे में ना जानकारी, बात हम अरे चुप रह तू ना। हाँ, तो कतौ बड़के बाबू पोता। अगले केहू लड़किया भा हो? नहीं भैया, नहीं, ऐसन कौनो बात ना हो। भाई, रुकिया। ए दुल्हन रे, यहाँ तो तई तऊ जानियो, दौड़िया। कहो। अरे बड़के बाबू। साग सोदर के बेटवा है ने भाबा। ते तनी बड़ी तोहार झुमका झुलनी तोहार भतीजा। अरे अम्मा भुला गाँव देश दे दे है। अरे अम्मा हम बताओ तो हम भुला गए। ई बतावा, झुमकवा जवन देहे रहा ना मुंडन में, नेक जोग देहे रहा भौजी के। भैया मुंडन ना रहा तो कहाँ से हम झुमका? अरे का भैया? तो बड़ी भाई समझे उनके लड़के भइले ना हो। और उन कूदत के गई रही। कूदत के गई रही। अरे, हे अम्मा, हमरे किहाँ ना नियम है, मुंडन में अगर कतौ कुछ लड़के बच्चे के भरा है, बतावे के नाय, नाय तो दुर्घटना हो जाए, तबे चुप रहो, चुप रहो। आधी बात तोर एकदम झूठ निकल गई। तै कहाँ इतना सीखे रही रे? मुंडने में तत तत मोबाइल पाए, तत तत झुमका पाए है, का हमही पहाड़ा पढ़ावे के रहा तो के? हे माई, भैया झुमका, अब भैया ई बतावा, दर्जे तड़का जी। फोनवा तू खरीद के दे रहा है? नाहीं भैया, ऐसन कौनो बात ना बाटे। बहिनी हमें पैसा दे रहे थे, हम खरीद लिया दे रहे। बाप रे बाप। देख लम्मा, हमें बहुत कहत रहू ना, ना देख। अरे, अरे, हम ना जानत रहे कि टेम्पो ये देख पाइए रहे। देख पाइए रहू। पहले माई चार लात कसा, अब उहे इनकर झोंटा उपार के बल भर गिरा के मारा। हम वही पतोही के अपने कुल कहिने में कहे बड़मनाई होई गए एकर भैया बाबू। दुल्हन सही के हाथ है, टेम्पुए में बेग पाए रहे हुए पैसवा रहा। पहले इनसे पूछा कि पैसा पाइन त कहाँ पाइन? पाउत कहाँ, हे ससुराल से जबरी जिन बतियावा। तू कहाँ से लेके आई रहू जवन 45-50 हजार के झुमका, ओकर पैसा खिंचाव दा। नतिया पता ही नहीं, हमार बाबू बनवाई दिए हैं। ए भैया, का? ना बता। हमरे भाई को पता ही नहीं, हमार बाबू बनवाई दिए हैं। का बोल? ई बतावा, केकरे लड़िका के मुंडन में गए रही? तोरे एक सार हैं। अब वही से पूछा जवन बतावे। हाँ? हाँ? कहो, अब इन कहा थन कि इनके, हाँ भाई, इनके लड़िके ना पैदा भा का? ना लड़िका भा बा। अरे, इनकर दवाई चला तो दिमाग काम ना कर, तबे नहीं बताई पावत। अच्छा, मतलब इनका लड़िका पैदा भा, इन्हें ना पता? हाँ, उनका दवाई चला, डिप्रेशन चला गया है। को भाई, तोरे लड़िको पैदा हुई है, तुम्हें पता ना हो? नहीं भैया, ऐसन कोनो बात ना हो भाई, मैं दवाई वाई के थो ना चलत, एकदम सब आज सही। हमार तोहार नाता खत्म हो रही हो, जान ले। पहले बता, अम्मा बुलाया है। ई पूछो, बतावा पहले इन झुमका और मोबाइल बदे पैसा कहाँ पाइन है? कहाँ पा रहे रे? अरे, का है ये ज्यादा? भाई, कतौ से दे वही भाई बाप तू। चार लात कस के पहले पूछा। अरे, हम काहे कसी, मेहरारू को अपने मारा? राजू, कतौ गलता जाए, कौनो गलता पैसा दे तब? नहीं, नहीं, भाई, इतना मार मेहरारू गलत ना, हमने पूछा पाछा। हाँ? ए, बहुत एकर मतलब माई दाल में काला हो। हाँ, बिल्कुल। तू अपन मोबाइल दा पहिले दा, अपन मोबाइल दा तू। तू अपन मोबाइल दा पहिले। तू के हा मोबाइल चेक करे वाला? अब्बे बताओ नी, ढेर जिन बोलू। जिन दहा अपन मोबाइल। हम सरवा छोट होई के सोची त घरे में अलगौजी होई। लाख तक कहाँ जाना थे रे? लाख खोला, लाख खोला। ना खोलबा तू ऐसे। हमार मुँह लाग बा, जिन खोला हो। हैं? ए, दुल्हनिया मुँह पकड़। चल। हाँ। अखियन खोला। आ खोल, आ खोल, हाँ। खोली लाख, लाख। खोल गए। अब तोहार हम कुल देखत हई कौने हिसाब से ए माई, 58,000 रुपया मौर्या आभूषण केंद्र। अरे हमारी माई, झुमका के पैसा त इहाँ से गा बा। नहीं, ई झूठ बात है। ई सरासर झूठ। रुकी माई। तो और गहना उहना है। 1,45,000 रुपया सर्वेश मोबाइल शॉप। अरे बाप रे। मोबाइल वाले के। का रे, देश हमें खेत देत है, सारा पैसा यहाँ भेज भेज ससुरारी के नाम के है? कुल तो ए, आई है नैहरे के नाम के है, नैहरे के नाम के है, मार गिराए के, मार गिराए के, मार, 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 मारे ना हो के मार, मार, मारे ना हो के मार, मार, ए, रुक, मार। रुक, हे सारे के, माई यहाँ आवत है, हे मोटका के। का रे, तै ओ दिनवा आईफोन लइका रे, कहा जे हम अपने बहिनिया के गिफ्ट देत हई। अरे भैया, तो का हम जो है, जब बगाए रहे थे, अगर हमरे भाई के मारा, आज हम जान दे देब, अगर हमरे भाई के हाथ जान मान। हाँ। ए रहू आए रहन बहिनिया के गिफ्ट देवई, हाँ। हम ना समझत रहे कि हमार सारा पैसा हमार यहाँ से खत्म जात बे।